कौन है रे? दीपकवा है? ए दीपकवा, ना बोलते रहा है कौन? अरे टाइगरवा है? अरे, गोड़ हाथ टूट गया, सुनबे ना बुढ़ापा में का होए? मर गया साले ही बिया। अरे टाइगर, ए टाइगर, अरे ससुरे कहाँ मर गए, ना सुनत है, पियास लाग है। का बाटे, तू चाह चाह ना दे रहा था? हाँ, पियास लाग है। अबे पनिया पिया के गए तो का? कब से बुलावत ही तो उन्हन का जानी कहाँ मर गया। का करी, तोहरे लगे है बैठ के बैठा रही? हाँ। अबे तोहार गोड़ मिजे, हाथ मिजे, मूड़ मिजे, तोका पानी पिया गए? हाँ, अरे तो पियास लागे तो मंगाउब ना। मारे यार, तू एकदम जीव कस दे यार। हाँ। कौनो से आवा जात, इनके लगे जरूर आवा बुलावत हाँ। हाँ, हाँ। तो उलरे उलरे कौनो काम तो है नहीं। बस जे जात है, टाइगरवा हियाँ आओ, दीपकवा हियाँ आओ। अरे कम से कम तोका खिया पिया के लेटा दिन है, शांति मार के लेटा रहा। राम नाम के तई नाम ले ले, जब जब तोका जाए के योगी आ चुका है। हाँ, हाँ। बेमतलब वाला काम वो करत रहत है। तू चला जाते तब ज्यादा सही रहा। हाँ, तुहे रहा ही है, हम चला जावे। उबिया गए यार एकदम से। हाँ, हाँ। अबे पानी तोके पिया गया कि ना गए? अरे तो फिर न लागे पिया। तो जी भर के एकदम पी लेवा करा करा। एकदम तू खाए लेवा करा, जिन खावा करा। बुढ़ा गया है, मुंह ना बंद होत गया, हाय हाय लगाए हैं। हाँ। ए दीपक, दीपकवा, ए दीपकवा। एक बुढ़ऊ टुढ़ऊ मारे हैं, दिमाग खराब कइ दे हैं। यहाँ कतहूँ जाऊ पहाड़ रात से जान ले। एनहन का जानी कहाँ घूमत हैं, पानी मंगाए लगबे ना भे ना बेटा। तू ना जात रहा घूमे कतो? अरे पनिया मंगाए दई दिन होते जाते घूमते। तो अबे पनिया तो गए रहे लावे बिना। हाँ, 1 घंटा होइ गया पानी लावत है, तो पहले नुकुर जाई। तू यार ओलरे ओलरे कानूनी ना करे करो, तोका बता दे सब का। हाँ। हाय हाय कह के। ओ, अरे राम। ये पानी रख दी नहीं। हाँ। हाँ, हाँ, कह के। ठीक है। आवत जात, आवत जात, सारे टोकत रहबे, टोकत रहबे, टोकत रहबे। हाँ, हाँ। नरकत कह दे यार तू। हाँ। अरे अब बोलाया ना। खाना दे दिया, पानी दे दिया, इनका एक जने बैठत रहा है बेनहा का। हाँ। मारे यहाँ सारे जो भी आए दे हैं यहाँ। कत्तो सारे खेलऊ न जा। का दीपकवा? हाँ बकरा, बोला। का बात हो, कहा के सिंगे बैठा है? अरे का करे, उन बेफालतू दिमाग चाटत हन, बोला, बोला। दिमाग का चाट ले है यार? अब सारे कतौ खेलो न जा, यहीं एक मुँह छेके ऐसे बैठा रहा। बेफालतू वाला काम बा, जान ले, बोला ले हैं। यार कतौ जा, करे टाइगरवा कहाँ बाटे? हे दीपकवा, तैं पानी दे दे। टाइगरवा, तैं हमार तकिया सही कइ दे। हे दीपकवा, एका सही कइ दे। ए यार, अड़वत रहत है ना, वही कहती हूँ। अरे, कब भाई बोलत, हमका बहुत खराब लागत। हमारे चुप्पे से अपन घरे में हिल गया, अपन बैठे ही आराम से। एक काम करा, खेले तो चले खाइए बा। हाँ। एक काम करे, जैसे हम बताए वैसे करे। अब चला हियाँ से चुप्पे से दरवाजा खोला। हाँ। ठीक है? चुप्पे से दरवाजा खोला और वहाँ से खूब तेजी से गावत कहीं चले हुए। हाँ, हाँ। ठीक है? वो बोलावत रही है, अपन जोर जोर गावत के भाग चले हुए, बोलावे दे उनका। सही है, और का? ठीक है? हाँ। ऐसे वो तबो चले हुए और जब लौटे लागे तब वो गौते के भाग जाए। और का? यार, अब ये सब उमर आटे खेल कूद में जाए, ये चुप और का? बैठा रही। ना, घर में घुसरा रहा, हमेशा ही चाहत हन। यार, एक तो यार, अब इनका मुहर के लगे ना वाला रखा रहा। अब मुहर के लगे वाला ना तन कह देते हैं। हाँ। तन दरवाजा केहू खोलिस ना, केहू जरूर आई हुआ। अब इनका वो नीमक लगे हुए वाला रहे। हाँ, बहरन ठीके रहे उनका। हाँ, जब तक गरम खून रहा तो आग मुतत रहे ने, आज खून ठंडा गया है, तो बैठ गया, "हाय राम, हाय राम, हाय राम।" यार, कामो करी जाती है ना यार, कि देश दुनिया ताना मारे के इनके सबके लड़कियों सुनते ना। सही है। सुबेरे नहवाए धोवाए जात है, खाना पानी दीन जात है, उनका लैट्रिन पेशाब कराए दीन जात है, दवाई दरमत पूछ लीन जात है। हाँ? तब वो चाटे हैं, दिमाग एकदम मारे हैं। बतावा कि छठिया जैसी गा है। सार मारे ना जाता है यार, जल्दी फुर्सत मिले। उबियाए दिए हैं यार, हालांकि बोले के ना चाहे बाप है, लेकिन सही है। यार, बाप है, बाप की ना रहा यार। हमहू सबको लड़के हैं यार, खेले कूदे ना जानी। ये तो है ही है, सही है। तो जैसे कहे है, वैसे करे है। चला फिर चला जाए। हाँ, और चली। चला। और जैसे कहे वैसे धीरे धीरे चले आए। हाँ, हाँ। हाँ। चप्पलो ना पहनी जाए का? पहन ला, पहन ला। फटर फटर सुनाए तो? दबाई चले। कौन है रे? दीपकवा है? ए दीपकवा, है ना, बोलते ना है कौन? अरे टाइगरवा है? अरे मर गया साले ही भैया। कट गए सारे। लग बहुत ज्यादा तेज का? लग गया। ई बुढ़वा यार। कहे तो, कहे हलबुला के ना काम करा करा, समझते नहीं तू। कुर्सी अब सरक गए तो का पता है? बता, बता। चला बैठा ही करता हूँ पहले। यार बुढ़वा जिए ना दे यार। बैठ जा। लग गो सारे। बहुत तेज लग का? अब का हॉकी खेले हो यार? हमका तो ना लगा तो खेल लेबे तू। अरे, चला हॉकी खेले। ना, ये हाथ गोड़ काम नहीं करे, का मतलब है? नहीं, चला यार हॉकी खेले यार। तोरे चक्कर में गिरे। हमारे चक्कर में कथा तू गए? लटकाया। कुर्सी तू धरे रहे, हम धरे रहे, बता, बता। कुर्सी धरे रहे तो तू बगली ढकेले हमका। हम ढकेले कहाँ? तू कहे तू चला, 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 चला। चल, ठीक हो गया। हाँ, चला। ठीक हो गया। अब चली जाए। चला। चलता रहा। रच रच पिरात है बे। हाँ? पिरात है रच। हाँ। पर खूब मजा आई गया पर खेले में। खूब मजा आई। खेले में मजा आई गया। बाबू निपोरी यहाँ भाई फिर बोलई हैं। चुप्पे से चली। धीरे धीरे चल। हाँ। कौन है रे दीपकवा? सुनत ना आए है तोहन? ए टाइगरवा। जाए दे, बाप है, सुन ले यार। सुनत ना आए है तोहन का? तो घूमा रहे, इसी ना है। का हो बाबू? कहाँ घूमत है तोहन, बुलावत ही ना सुनत है। अरे तारा में मैच खेले। ये बोला सुनत ना गहा मैच खेले। यार का करे यार, तू जीव कंध देत है, हाँ। मारत है, हागनी मुतनी परेशान कर देत है यार, का बताई? बतावा, हम जात रहबे तब बोला लेबे, आवत रही तब बोला लेबे, अब हम सब कुछ चुप्पे से आई जाई। अच्छा। का बा, दवाइये ना बा का? कहाँ बा दवाइये ना आया? डॉक्टरवा आइस ना है? नहीं, बुलाए रहे। अरे यार, हम फोन करे रहे हो का? देखा कहाँ बा, अबे आइस ना है। रुका, हम फोन करते ही। ठीक है। रत के गोड़ हाथ दबाई दे बाबू के। हाँ, हाँ, दबा देता ही। दबाई दे, रत के हाथ कर ले लेवा करा। और खाना वाना पाइया? हाँ, दे रहे हैं। खाया ना है? सब दे रहे थे। का यार बाबू, देखा, झूठ बोलता, देख ले। ये तो कहा बा खाना पाई गए। सुबेरे पे तोके कचालू बना के दी रहे कि ना दी रहे? अरे, तक के जाए खाबू है। तो यार, तू का हैवान हो गया है, रोटी रोटी दाल दाल खात रहबे। कह दे, अपना खाते। अबे, कहाँ जियो बंद हो गया इनका, आराम हो कि का? हम सबको खेलत कूदत है ससुर कहीं, सुबेरे सबे खाने ना खाए। इनका कटोरा कचालू खिए गए, दू ठो रोटी। अब सब कुछ ना खाए, तब जो लगा। हाँ, हाँ, थी। हाँ। ये खा जा घगा। हाँ। डॉक्टर को फोन लगावा तो। हेलो, का डॉक्टर? तुहू लागत है आकाशन में जाके छट्टा मरबे का? आज जब मरी नहीं है तब तू हो गया? ना, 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 तू जियाए ले, उनका सब जियाए ले, उनका मार दे। अगर ये मर गए तो हम तोहका मार डालब, इहे जान ले। बहुत सही। बेवकूफ समझे है का? दीपकवा का ना राम तो रही है। चूती वाला का, ई इमरजेंसी ना बाटे। ये हाय, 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 हाय करे, हाय इमरजेंसी ना बा इनके। तू अबहीं आवा, चाहे जहाँ आवा, ठीक है? नहीं जवाब दे। चुतिये वाला काम करे यहाँ। दवाई ना बाटे, तोका कहे ना सुबेरे से ना बाटे। रखा आवे दे, रखा। रखा ही है। आया दिमाग ना खराब करे, बता देते हो, ऐसे हमारा दिमाग खराब है यहाँ। काटा, जाए दे, काटा। इनका सारा डर पड़ गया है। अरे, वही है। रखा। एक तो इसने कानूनी डॉक्टर है, झोला छाप है सारा, अनपढ़ गंवार। कह के गए हैं। चला फिर ठीक है। हम जाई अपन दूसर काम कर ली, तब तक तू डॉक्टर आवता है, सुई लगवा देन के। सुना। हाँ। तोका जात के पानी दीन ही ना। हाँ। अब जाते हम सब खाना खाए। ठीक। और डॉक्टर आवत है। तोरे हम पिछवाड़ा मकोड़ा में कुल हम सुइया सुई भुकाऊ। ठीक है। जो कन दे यार। चला यार, चला खाना वाना खाई, पहले बताई फिर। मारे यहाँ एकदम तो दहशत फैलाए दे यहाँ। चुप रहता है यार तू। हे भगवान। दिमाग चाट ले यार एकदम से। ओहो। नमस्कार डॉक्टर। नमस्कार, नमस्कार। चला, चला बहुत गया। कहाँ चला गया रहा यार तू? इमरजेंसी रहा। इमरजेंसी रहा, इमरजेंसी ना, आज एक महीना खटिया तोड़ा था, हाँ? अरे, इनसे ज्यादा इमरजेंसी रहा, वो बहुत मजबूत रहा, वो दो तीन खटिया वैसे तोड़ डाले। ये नौ खटिया तो गई वाली है। रुका, देखी बताई। हाँ। इनके तो हम तो कहा था यार, हाँ। एक छेद है ये है, दो चार छेद और करे लगा लगा। ये बाथरूम में जात हैं तो जाए हुआँ एक घंटा काखत रहा दे। रुका, चेक करी तो बताई इनका। लगा इनके आला वाला लगा के चेक करे डॉक्टर। बैग यहीं रख ले। हाँ। ये मारे हैं। क्या लोटा में पानी पिए थे न काहे? अरे। तब वो बीमार हो गया हो। इधर एक लोटा, कहत रहन तांबा के लोटा लावा। ओका पी लेंगे तो इनके गैस बने लागी। तई बटोरा हो। खोला एका, जफड़ा पहन ले यहाँ, इनके पाले ओलिया रहत है। धड़कत है, बहुत तेज तेज धड़कत है, जैसे जनात है कि एकदम लास्ट चलत है। अरे ये चल, इनका अब तैयारी है? तैयारी है, लेकिन अबे चल जइहे 4-6 महीने। दवाई अगर समय से खात रहिहे तो। कहो अबे 4-6 महीने चलिहे? हाँ। 4-6 महीने में तो हमका लागत हम ही सब चला जा। नहीं, नहीं, अगर दवाई खात रहिहे तो 4-6 महीने जौन है चल जइहे। ये जौन दौड़ान दौड़ावत है ना यार, का बताई हम डॉक्टर तोका। जानता है? सांस वांस फूलत है? काहे? तो को हाय हाय लगा रहा था, गलगला, गलगला थूकत रहा था। हाँ। कुछ जानो को गलगला था का तू? हाँ। यार डॉक्टर जानते ना। ए नशा उशा करत हन का? नशा? बीड़ी ना दे तो इनके सही, सुना के पलक ना झपका। ये दारू वारू पियत हन का? दारू पहले कितना पी चुका है तो आपको पता ही ना बाटे। असल में जब अलवा लगाए रहे ना, हाँ। तो किडनियाँ दोनों लड़त रही आपस में हो, उ खराब करती है किडनियाँ। जब तोके 50 दफा कहे रहे, आखिर नाश कई देबे कुल, तबे तू जाबे हियाँ से। लागत है यार, दादा के बुखारो है। यार, बुखार तो बहुत तेज है इनका, जितना तेज बुखार है इनका, पगलाए जाए के चाही। इनका तो यार चला जाए के चाही यार डॉक्टर साहब। जानता है? वह देखा, 120 हो गया है। 120 का 129 है यार। इनका तो चला जाए। इनका चला जाए के चाही, लेकिन यार इनके कागज हमका लागत है जो पूरा है ना। अरे कौनी तारीख को तू पैदा भा भैया? जानता है? जरूर। हैं? तबे मरते ना। डॉक्टर साहब? हाँ, सुई लागे। लगावा, कै सुई लगवाए देई? एक ही लगवाए दे बहुत। एक ठी बुखारे के लागे, एक ठी जौन दुनो तोहार गुर्दा लड़त हा, हाँ, इनका किडनी ओकरे भी न लागे। साला कामा करब बंद कर दी। जानता है? हाँ। ई छठियाऊ गा है बुढ़ौना कुछ लागत है। जान के बोलावत है। ई सोचत ना हम सोउब, हाँ, ना सोवे देब। रतिया में जगावत है यार। ये ललकई लगबे का? हाँ। ये दोनों एंटीबायोटिक है ना, ये दोनों काम करत है। अच्छा, अच्छा। हाँ। अगवाड़े में लगबे, पछवाड़े में डॉक्टर? पिछवाड़े में लागे और आगे लाग गए तो गड़बड़ाई गए, थाम न पाइए बे। हार्ट सुई है नहीं, तबे 6 महीना चलिए, नहीं तो फिर हम तो कहा थे 6 महीने से कम ही चले। नहीं, हम अपने ऊपर, हम पाप थोड़ी लेब यार, नहीं कोनो ग्राहको हमरे खिए ना आई है। बस करा। ए यार। मारा पूरा पोजीशन हिलाई दिहा। बुढ़ाई गया है, लेकिन चमड़ा टाइट है हो। जानता है, बहुत टाइट चमड़ा है। हाँ। एक सुई अबे और लागे हो बुखारे के। ये कहाँ लगे बा डॉक्टर? एक हाथ में लगा देते ही हल्का, मतलब थोड़े सुई लगाओ, ज्यादा ना लगाओ। अरे राम हो। ए, खटिया ससुरी, हाँ। यो भी आ गए। का कीन जाए भैया हो। एक जी लगाओ बे। वो सारे सुई लगवावता है। ना लगाओ तो कहबे कि उन्होंने सारे सुनतो ना यहाँ। ये जरा सारे भाला चुकवाए दे भाई, हाँ। बस, बस, बस। सब चुकवावता है। बस, बस, आराम होइए यार। अब है सुइयो ना लगाओ, इहो जान ले, हाँ। ठीक है। आराम होइए, डेरा जिन। हाँ। दवाइयो देवा डॉक्टर साहब? दवाई इनका जौन है दे देत ही। हाँ। और तीन टाइम खवाया है। अच्छा। हाँ, और जौन गुर्दा उकरत है, थोड़ा डैमेज होत है ना। हाँ। ओमा जौन है इनका सबेरे जौन है पलकी के जूस वूस पिया जाए, खूनो क कमी है इनका, देखा आँख घुसी जाती है। रोज का दारू दारू चला। हैं? तबे तो दिक्कत ये है यार। हम तो कहा थे इनके किडनी उडनी चली जाए, फुर्सत मिले डॉक्टर साहब। तबे दिक्कत ये है। ई केकरे हियाँ लेबा डॉक्टर? ले लिहा जौन है उनके खिया, यादव खिया। अमर बहादुर यादव? हाँ। दे का कुछ दे देत है, वहीं खवाए ले। हाँ। ये मतलब थोड़ा कंट्रोल करे, ओकरे बाद जाया हुआँ से ले लिहा। हाँ। तब इनका जौन है वो थोड़ा पेट में दवाई है, ये वहीं ज्यादा काम ना करे, लेकिन काम भरे के इनका अबहीं थाम दे। हम तो कहत है यार, कौनो दवाई दे देते, थम जाते न एकदम। नहीं यार, हमार बंद होइ गए पैथोलॉजी, तू समझ आवत है कि नहीं तोरे? और जौन हमार सबके बंद हो जाती है खेला कूद। अरे तू होशियार हा, पहले से लिखाऊ ले हा, सोचत हा चलो जाए, कुछ धोबिया जौन है कोई ऐसे चला जाए। ले। जो कम दे यार। दवाइयन का खवाए दे। हाँ, हाँ, हाँ। रच के। चलो ठीक है। हाँ, खवाए दे। माँ दुर्गे मेडिकल स्टोर। हाँ, हाँ। आइए, आइए, बताए तो। बकर बकर तू बोला कम। देख लिया, भगेलू के बगल है जय माँ दुर्गे वाला। हाँ, भगेलू किराना स्टोर के बगल। दवाइये खियाए दे। हाँ, दवाइये हम खियाए दवाइये खियाए दे, एमा लिखे ही। हाँ। एक जौन है, ले ले। ठीक है। हाँ, तीन टाइम खवाया। ठीक है। और 10 दिन की दवाई लिखी है। ठीक है। वैसे तो हम पैसों नहीं, नहीं, ठीक है, पैसे कोनो दिक्कत नहीं ना, तू हमारे पुरान ग्राहक है। हम तोरे जौन है दादी के कहे रहे हैं जौन है इलाज। हाँ, ये तो है डॉक्टर, हाँ। और हम बताए रहे 1 साल चलिए, लेकिन 8 महीने में चली गई। तो हम तो कहते ठीक है। डॉक्टर, ये 2 महीने में चला जाता तो ज्यादा ठीक है। नहीं, नहीं, ठीक है। चला ठीक है, जैसे रही बताया है। चलता ही दादा। ठीक है। हाँ।